खटिया तनी दूरे बैठू, सट के जिने बैठू। का जेठौत है का? इतने टाइम से तबियत कहत है। बाबू तोरे झूठा। या हमारे की बिटिया। लीजा का बाहर। हाँ? बाप मालिक भा। नाही माई। जान लेहु कि नाक निकुरा एक कौन रह जाए कि हमारी बिटिया का चढ़ू। जा तो है, ये चाहे जोन भाई। जा, जा। देखी क्या बेटवा तो हम भी के नातिन सब सारन छोड़ छोड़ भाग जाए, हम जोरा टेकेल परेशान होई। तो का ले आई, उनका ले आई, जोन के। हाथ का करे लउबे भैया। बाबू। हाँ। का बाटे जौन बनाई हम? कुछ घरे में है नाहीं, सब चाट पोछ के निकल गई। अरे यही बिना हम आवत ना रही ही। तोरे सबके पटियाती समय लागत है, हमार का होय, हमरे तू समझी नहीं पावत। चाहे हो चाहे जिन हो, जानता है कि नहीं, का करे हमका लिया ही ना हो गया तू। लिया आवा ये बिना गए कि ये घर रहबू तो ये हिस्सा पूरा पौबू हुआ ना पौबू। हिस्सा पूरा दे लिया आए बाटिन। ओ चाट पाँच के सब निकर गए हैं, तो हम चली एक एक चीज बनाई जुहवाई। तो कुल गोड़ा नहीं यहाँ हुई। तोका लिया कि आई तो एक गायब, उनका लिया कि आई तू गायब। ये करे रहा, ये हमका नाच नचा दे या तू सब जनी। हम उनकी कितना टांसिन ना यही समझे कि नहीं, हमका जिन कहा हूँ मैं। अब भाई, अब पूरा गांव अगर जान गई, ऊंची आवाज में बात जिन करो, दुल्हन ये जान लो अब। अबे हम हैं खराब हो वही हो। देखा कुछ होए तो बनवा। कुछ ना बनाऊ, कुछ ना, ना। चलते चुप मारे बैठे, कतौ ना जा भाई। समझे कि नहीं? खटिया तनी दूरे बैठू, सट के जिने बैठू। का जेठौत है का? जैसे नहाए के निकरे है, वैसे कहत यहाँ छोटका हम जात ही। एकर मतलब पहले से उनका विचार रह जाए क्या? विचार का हो रहा है ना, मेरे कुछ समझाइन में नहीं आवत है, तो है सबके पटियाती से। उनका देखा ही आवत, वो लखत यहाँ, वो निकल गई लब से, आ तोका लखत रहा, तू निकल गया लब। जब एका करे के रहन है, तू का करे हमका लिया आया? वो ससुर के नाती अगर आ जाए, उनका तो बताओ, उनका घर में राय न दे पाए। वो नहीं सब सिखाए पढ़ाए, वो नहीं चलती है। बस, बस, ई तो है आदत या मुँह देखी बतलाए क्या? उनके आगे उनका है, हमरे आगे हमारे, हम तो है जानी सहुरुआ, हमका ना बतावा ढेर वो आ जाए ना, तो उनका हम घर में नहीं ले देबा। ये जा लो दुलाई। हियाँ ना गौनक मनइवा से हमहू कहे घर में नहीं ले देब, समझे? हम सब सुनित है, तोहार चौगलवा। ये जान ले, ससुर के नातिन सब सारन छोड़ छोड़ भाग जाए, हम जोरा टेकेल परेशान होई। तोका ले आई, उनका ले आई डोल के। हाथ का करे लउबे भैया? तोका कहे का आवल जाए चला? हमका परी रह देता, गए रहे तो। खाना बनाबू तू, त तू जौन अटे परस देबू, वो ली लाई के आई है। ओकरे बाद आटा साना तू, बनवाए ओए। हमार बतावा कवन गत कर दिया तू, सब कौने जन्म के ले दिया बदल। का तोहार मतलब है, हम ही नकेल करी का? हम छोट ही, उनका जाने के चाही, जेठ बड़ी हो को ना समझ पावत यहाँ तो हम समझ लेब। हम का करी अब, तोहार तो दू जने की जब कौनो चीज के मेल है नहीं तो हम का करी? हम केकरे केकरे लगे जाई? तोरे लगे आई कि उनके लगे आई? का समझाई बतावा? हम कुछ ना बनाउब, हम इहे इतना जानी तो हम कुछ बनाउब ना। बता देते, मुँह चलते चुप मारे बैठब। दुल्हन जान लो, आ जाए ससुर के नाती तो उनका बता दिया, हम यही लगता उनका बता दे। वो दिन सामने तो भाई हाथ तो टूट। चलता ही हुआ खिचड़ी डाल दे, चाहे पेट भरे चाहे जिन पेट भरे, जो भी आ गया है। और ठीक हो? हाँ, ठीक है। कैसे आओ बिट्टी? पैदल ही आवत ही। पैदल? बाबू कहाँ? बाबू वही पथरवा जहाँ धरा है, वहीं बाटे। और? ठीक है। चल। कुछ नहीं, बाबू तोहरे बहुत कुचुर कुचुर करे रहत हैं। कुछ कहन का बाबू? कुछ कहन नहीं। हम गए रहे नैहरे। हाँ। और का कहन जौन टाइम हमका लिया के आए ना। अच्छा। बड़की भौजी तोहरे निकल ली झर्र मार के। नैहरे हिन का? हाँ, चली गई। अरे जाए बाबू, कैसे आदत है, मतलब इतना गुस्सा ना आई है बाबू, ठीक है। चला पानी वानी पी ला, फिर बाबू से मिल लिया। बाबू कहाँ है नी? वही पतरवा के लगा बैठा। चला ठीक है, हम चलते ही आऊ। चला। कसब का जौन अटे काट खाई। और बाबू, नमस्ते। अरे बिट्टी बैठा। ठीक है? हाँ, हाँ बिट्टी, सब एकदम बढ़िया। का हाल है? कुछ नहीं, ठीक ही है। चला ठीक है, चाहे बिट्टी। और सब घरे में? सब ठीक है, धान उन लग गया है। अच्छा। अम्मा से पूछे जाए, कहीं ना काम न, कौनो ना आवे, जा घूम ही आवे। हाँ, हाँ। हम कहे चली, बहुत दिन होइ गए तोका सब देखे, मया लाग रहे से। हाँ, हाँ, बिट्टी, ये जान ले, तोरे साथ एकदम गऊ आ। अरे जान ला, भाई, जाइत मनई में बैठबो करत। बहुत अच्छी है। या दू जने हमरे यहाँ, इनके यहाँ चला जाई तो ऐसे जान परत, ऐसे जैसे सांप काटा। तो का करे जाबे करत है, जाए दे। जाबे न करब इनके सब ठीक। और खाना वाना खाया? हाँ, हाँ, बिट्टी, अबे कुछ नहीं। का भा? लागत है बिट्टी ना बचब। अरे का भा, कुछ बात होई गया का? इनके सबको जौन जौन चलता है कंपटीशन ना। कथा के? ए आवे तो वो जाइए, वो आवे तो ए जाइए। ए परसे, वो लाइके देइए तो खाब। नहीं, जैसे सारा दिन परा रहब कंपटीशन में, अपनो खाए बुचिया हमका जाए। बतावा, एक के मनई खियावे, भइयो ना खियाए पावत है, दिन सही से खियाई दी। बिट्टी, ये आधा झूठ बोलत ही, आधा सही बोलत ही। अब बतावत तो यही हन बाबू। अब तू इनके बात पे पद करबू। अब का पद है बाबू, अब ना पावत हन टाइम से, तबियत कहत हन। बाबू तोरे झूठा। हमारे की बिटिया, या इनके साथ, अरे इनसे खुशी खुशी भेजत जा, अपने बाबू किए चली जा, घूम टहर जाओ। तू तो हुआं जाके जात ही जनवावत रहे, अल्लात रहे हमरे नैहरवा। नैहरवा। झगड़ा जिन करत जा, का होत हन? इनका ऐसे सहुरवा बा। अबे अपना नीका बनत हा। काव कहेन हा, जौन इतना बिगड़ गए हो? कुछ ना कहेन, तू यहाँ करत है खुदे। इन्हें से पूछा, सब बतावत तो बाटे। ए बिटिया, इनका सबका छोड़ा, इनका सबका हम बात नहीं करे चाहिए, ये जान ले, अब आज ये तू बिटिया बात। तू का बोलत है ज्यादा, बोलबे जिन करा। बोली का बिट्टी, राइस ना हो, ते बिना बोल दी तो और बाकी नुकरन चबन चबवा दे आए दू जनी। ओ ससुर जौन तोरे भाई अगर देखा जा तो उनका ससुर कब राय न देव करे। पावत है जौन खा आराम से, तो केहू बोलबे जिन करा। वही बपुआ का आदत सीखे हैं, उनहु सबे जैसे बपुआ है वैसे तो रही हैं। कम से कम टाइम से खाना वाना बनाई दे दे करा। आ बिना खाए के भूखत हैं। ये जान लिया बिट्टी हो, ई जान लिया कि अपने हम जौन कमान खाए रहे, वही हटम गरजत, इनके सबके खवाए तो हम एकदम जान लिया अब लटेर होत है, बचब ना। चला जाए दवाई, हम बनाई खियाउब टाइम से। बस बिट्टी, और कुछ नहीं। अबे आई। जात है, फिर हम चली जाबे। हाँ, तनी सीख लिया, सीख लिया, देखा। कहाँ जाबू? जात है, चली जाब नैहरे। जब अब टाइम से इनका खाना दे लेबू, हम खाना ना दे पावत रहे हैं। अरे हम जाए नाई कहत है, बाई ही हम कहत हन बनाई खियाए लेबे, तोहका सबके ही दिक्कत होत है। खिया लेबू तो हम जाते ही चली जाए, एक जनी चलिन के बाटी, हम चली जाते। ये सब ऐसे बोलत है। बिट्टी 1 घंटा ना भाई, तुरंते फिर जाए के डोला सजा आ जा, चली जा। आ जाए आइन का बे? अबे बिट्टी सबेरे बतलाई किया। अच्छा, नैहरे न हो गई रहे? हाँ, 2 घंटा बाद। तब के बनवत खियावत रहे सर? कुछ ना बिट्टी, गरई लिया आवा, इनके अम्मा ऊ धोवान धोए आम का, कुछ कहे के बात नहीं ना भाई, कही तू वही खराब लागे। का करे गबे के रह लिया, हमको फोन करके ना बता पाया है। बिट्टी का बताई, वे टेलीफोन अच्छा, तू बढ़ावता देती बात में। सुधारे जिन सोचू, बढ़ावता देती। का सुधारत हन, बुढ़ाई दे बिगड़ा है। ये छठियान हमर वहिया बाटे, फिर मरिन जाए। काहे मरी, अबे आ जाए, आओ फिर कहा तुम नैहरे जाब हमका देखते मान। का करी, टाइम से तू खवा लेबू, हम खिया ना पावत ही, ये भी ना चली जवनिया ही। तो अच्छा, तू सुन ले, बिटिया बहिन आवत घर में किचाइन ना हो, चाहे ना जान लू दुल्हन। किचाइन तू खुदे मचाई। अरे चुप रहा भौजी, जानता हूँ अब बुढ़ाई गए हैं, ज्यादा रच्चे बोल देथिन, का इतना परेशानी का उठन उठावत हो, बोला देन बोल दे, काने सुने काने निखार दे। जान ले बिट्टी, करकत है इनके आँखी में, ये जान ले हम। अरे तू चुप रहा, ज्यादा जिन बोला करा, आराम से जौन पावत है खा, आराम से ओलरा बैठा रहा। चला ठीक है। चला कौन काम करे के हम कराए लेते ही साथ हैं। जान पड़ता है कि कमाए की आवत यहाँ, बिटिया बहिन आई है तो जान पड़े कि ए आग उगले लगा। बिटिया बहिन का अगर बेइज्जती भाई सामने, तो राय न देब घर में ना जाए, क्यों को ना राय देब, घर में एकदम पूरा आग लगा देब सबका। का जनी कहाँ सब ओलियाए जात हन घरम से, त केहू निकरबे नहीं करतेन। कसो? हाँ। कहाँ घूमत हा? घूमत का, ग रहे ही गौना। हाँ। धुरू पहाना। हाँ। कहन चला, दिल्ली आवा चली। का करबे? कौनो काम देखे हैं, बढ़िया काम है। हाँ। हाँ, जहाँ ई बनत ट्रैक्टर के सामान उमान ना, पिस्टन उस्टन का कहत हाँ, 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 टर्की उर्की। हाँ, हाँ। उहे बनत हुआँ। कितना कहे यहाँ, कितना मिले पगार? 12,000। 8 घंटा का ओवर टाइम करा, खाना वाना हम सब व्यवस्था है, कैंटीन यहाँ। बेटवा, अबे बरसात में कतो जिन जा, बरसात बीत जाए। उहे हम कहे चला पूछ ले बाबू। समझे कि नहीं? जयराम। अरे भैया जयराम। जयराम। बैठा, बैठा, बैठा। और ठीक है? बढ़िया है। हाँ। और का हाल यहाँ एकदम सही समय पे आया, कहे रहा सुबेरे ना हो, सुबेरे। नहीं, का करी, देखा भैया, बहुत ज्यादा काम बा। हाँ। हाँ। फूफा। हाँ? बुआ कहाँ गई? जल्दी तैयार हो जा, लिया जावे। अरे बुआ के हम मुड़वा में बांधे हैं तोरे यार। और का होता है? का होता है, का ये धान सान जो लगवा दे, हाँ? हो गया है, लाग गा है, थोड़ के बे बचा हुआ बे रहनिया हवा। अबे हमारा पूरा पूरा बचा है। हाँ। हाँ, आज पानी संझक लगाऊंगा, कल 15 मनई गिने हैं। हाँ? आज खेतवा तो बा, खेतवा तो बा का। अब अम्मा तोहरे कैसे चली गई यार दर्शन, अबहीं आजकल कामे टाइम पर? अरे अब का बताए, ओनहु जौन बाटे। वो तो दर्शनन से छुट्टी नहीं है। अब कामन के समय हरदम जइहे, वो कहती गेहूं कटे तो, वो कहती धान लागे। ए यार, ई सब साल भर में तो जाती छठे छठे महीने। छठे छठे महीने जैसे कमो के टाइम में जिन जाए, वो चेंज कर दिए समैया। चाही तो इहे, लेकिन अब का बता दिए, पानी। हाँ, पानी उनी पी भैया लेता हूँ। पानी ओनी जिन पिया, अबे तो हुई रस्तों में जौन अटे समोसा वमोसा खाए है। अरे तो घरा आया का हिये न खाबे पीबे? अरे ठीक है, लेकिन हम रुकब ना। हाँ? हाँ, हम लिया के जाबे। खा वो लिहा तो अब जाया। अरे फूफा खा, वो लफड़ा जिन पाला जौन अटे। हाँ। हाँ, जानता घर में बहुत बेरनिया उचरवा दे या कबे उचरती है? उचरवा मतलब आज चार मनई हटनिया मिला है। अच्छा। उचारता है, संझवा के आठ मनई मिला है। कहेन भैया पूरा तो आप 7 बजे तक का उखाड़ के रख देबे। तब कल तो एक हमारा 15 मनई गिरे लगवा दे पूरा की। नाही सही है, बेरन उचरवा का वो छूट गया था यार, बस छूट गया है करीब 3-4 बिस्सा छूट गया है, तो अबे ओके जोगे नहीं लागत है, कब लागे। ओका देला। हाँ, वह चीज ना। और कुदार कोड़ा ओका। ट्रैक्टरो ना घूमत ना ओमे। वही चीज है, एक मारा घुड़वा के सब हटवा देते, जोतवा के सब। एक साथे पूरा। हाँ, एक साथ पूरा। कल के डेट में कहे ही संझा तक पूरा धान लग जाए। नहीं, चलो ठीक है। अम्मा हो, अम्मा। का बा? आई गए भैया। पानी पिए के ले चला। नहीं चला, हम आवत ही लेके। हाँ, ठीक। ठीक। माई ना दिखाती हैं। ई गाँव ना घूमत हो, इनका कहीं टहरत रहवा करा। नवा अरे ठीक है, जानता है, घूमे टहरे। नवा दिखाए तबे ठीक है। बिगड़ा थी बहुत ना। अच्छा, अच्छा। और का? ठीक है, देखा, बुढ़ाई दाएं टहरत ना ज्यादा ठीक है। बुढ़ापा है बेटवा, कुछ बोले, उनके बातें बुरा ना माना करा, समझे ना? नहीं तो ना, यहाँ कहा था, मतलब, बतावत है बात। का हो? अरे ठीक है सब। 4 दिन की जिंदगी है, हंसी खुशी से। आइए, आइए। और सब ठीक है, ठीक है। पानी पिए। तो जाबो। ता तैयार के था बिना ही। अरे, धान लगवा बिना लिया जाएंगे। तब का हुआ? काम धान लगावे ना जाने। नैहरे में चाही जो, नहीं, नहीं, नैहरे में चाही जौन काम रहा, ओका सब करे बिना तैयार रहत। हम कहा तही जाई ना। हारे गाड़े में नहीं, कब जाए, हमको बतावा। अब हिये बतावा, के बार रोटी बनवे के? अरे, तो एक दो दिन बनाई ले जाए, हम कहते गैसिन पर बनवे के है, कौन चूल्हा बारे के है? जा, हम अब खाए पिए भैया। माई उन्हें जौन जाने भैया, हम हाँ, ओकर जना हम चार बात फिर भी बिगड़ी जाई। ना हम तोहका रोकत ही, ना हम तोहका कहत ही। बिना देखा, वही दिन कहा कि पहुँचावे ना, जब चला आया तो लिया चला जाया। तो आ तो अबे कहा इहे ना। हाँ, हाँ, हम माई आ जाइए, हम ना जाए, जौन कहा साहब। और का, हम सब बोलब बतला वहीं। चार बात सुने, तू चली जाऊ, हम एका ना कहत ही। कह लेकिन अब उनसे जौन अटे, उ कर लेकिन तू कह दे, माई हम बनाऊ खाना। कहबे बाबू, तुहिन फंस जाबे, ईमान चला। माई कहिए तुहिन विचार है भेजे के। कहाँ गए हैं? गाँव में कतो गए हैं। अब तू जाके तो बुलाया बा। अरे, चला, उबे कहिए, 10-5 मिनट आरामो कर ले दे, इतना ना हलबुली हो गया है। तैयार हो गया, बताइए। हम तैयार रही। माई आई गई, आ माई। वाह ले। कस भैया, का हाल ये है? आओ माई, बैठो। अच्छा, बैठ। आओ, बैठा, बैठा। धान और लाग? धान का? आज जान ल्या, हाँ। बेरन पूरा उखाड़ उठे, संझा ताई उखाड़ उठा। अच्छा। मनई जान ला लगाए ही बढ़िया बढ़िया मनई, आज सब उखड़वाई, कल पूरा धान लगवा देबे, मान चला। अरे बढ़िया मनई का, बढ़िया मनई आटे, फूफा तोका बता देते ही, यार दोस्त ज्यादा खाए। मतलब फ्री वाला काम है। ये तू दारू सारू पिया काम करावत हो तो का हम खूब जानी था, तू पुरान गया। फूफा जानते हैं आप का करी? हो जाए चाहे जैसे हो जाए। अब चार पैसा बच जाए, अपने बच जाए। नहीं, ठीक है बेटवा, काम हो जाए चाहिए। तो हा, चलाक तो हा। माई हो, हाँ? एक कहा तहा कि लिया जाबे। तो तू विदा करता है? हम कहे हम ना जाए, माई जाने पे घर का कहा थी, मालकिन पुरखिन यहाँ हम का जानी? और का, हम सब ना, भैया, हम न तोहरे गोरू के डाँड़े जाब, न चूल्हा के डाँड़े जाब। हमारी बस का ना है ना, हम आपन घूमब, टाइम से नहाए के पाउब, चाह पाउब, खाना पाउब, तब ठीक है ना, चूल्हा फूल्हा फोड़ जा। जा। माई, चूल्हा सूल्हा का तबरे फोड़ दऊ। अरे ना पाउब तो फोड़ब। मेहरारू नैहर करे। तू बनमा, गोरू का करा, चूल्हा करा, बासन करा, बनमा खियावा, हमका का? जाए दे ना हो माई, दो तीन दिन घूमी नहीं आवे। फुफ्फा हो। अहे ना सब का। ए बुआ। हम आए ना माई, हम ना कहत, हम पहले कह दीन है। बोला जी। फुफ्फा हो, तई मनान हो जाए, लिया जा, घुमा टहरा देबे। अरे यार, मन आन होइ जाए, मन आन होइ जाए, अब हम का जानी, मालूम है माई हमरे जौन अटे, बात एक ही नान, ता वाली बात आ जाए, तबे माई हमरे सब खानो बनाई लेती, बात उ ना है ना, लेकिन उनका खुदे सोचे के चाही। मन आन होइ जाए का जेल में है यार? और कस फ्री चाहे जौन उनकर मन आन होए। तो? यह माई जानता है। हाँ, घूम टहल लेइहैं जौन अटे। माई हमरे बहुत दिल के साफ, यहाँ करो कह दीं कि बात काट ना सके। काम जा माई, वह हमारी जान सजत बजत होइहैं, जा तू आपन देख ले, उनका बताइ द्या। जौन जाए दे क्या है, ना जाए दे तो हम ना जानी। अरे जाए देंगे माई दिल के साफ। ए बुआ, हम ही सोचे रहे बुआ के लिया आ जाए तहीं के हियाँ है काम पे काम करती हैं, गोरू आ बछेरी। चुप ही रहा हाँ, तू। धुआं ऐसे में बैठा हो गया। अब भाई उन्हें लिया जाता है, बुआ कपड़े सिंहासन पर बैठा है, कार्ती न उतर बा, वही खेतवा में जौन दोपहरवा पे वही निहुरी रही है और वही धान लगावे क्या है। अबे कहानी रचत हा कि मन आन होइ जाए, मन आन करे लग जात हा। हम सब चलिए आए। छम मारे रहा माई हमरे, अगर उकर गई तनके वहीं अंट बंट भना तो जाए न दिया, और हमहू कुछ न बोल पाऊँ, न ये बोल पइहैं, और न तोरे बुओ कुछ न बोल पइहैं। फिर उनका मजाल नान के गोड़ बाहर कर ले। अबे जौन कुछ चलत हमरे माइन के चलत है। हाँ, चले के चाहिए। या इतना बड़ा बेटवा भा है, लेकिन अब गलती कर दी कौनो तो मार देती डंडा उठाए के। हाँ, सही है। हम कही भैया बुढ़ापा ही, जय दिन बाटी तय दिन उनका सम्मान करा। हाँ, ना वो गार्जियन हो तो वही यार। हैं? और भैया। का, जय दिन यहाँ इतना दिन से घर एक शान यही। तो देख मारा। नान उसी पूछा का अभी तक और है। बोलत उहै जे सुनत है। हम सब सुनी थे तो बोलत ही। और का? ना सुनत, देखत तो बहुत बुढ़ापा बाटी। गए यहाँ के जान। देखा। का लागत है बाबू? जा देंगे। के जान अबे न करी ही तो का दाएं और कुछ बोलत चला जाए। देखा। हटाए के धई दी झुराना है, तब फिर जाई। नहीं के हटाए ही जाए। कहाँ तैयार होत यहाँ? नैहरे जाते और कहाँ तैयार होत? नैहरे जाए के रही ना। काहे का? करे? मनई का गोरू का के करे? माई दुई बनवे क्या, दुइये दिन के जात है, बनाई दू का? हम ना करब। तू नैहर कर, हम चली माजी सैती बनाई खियाई, ई हमें हम जान दे। हम कहत हई तोहार बिटिया अरे 6 महीने ही रही, तब तो बहुत उनके बुढ़ऊ के बोलत रहू तू। उल्टा सीधा मत सुनाओ। चढ़ू दिन। हाँ, का नाक बिटिया जान लेहु कि नाक निकुरा एक्कौ न रह जाए। अच्छा, हमारी बिटिया का चढ़ू। जा, तो है ये चाहे जौन कह जा, जा, देखी के बेटवा तो कभी जा कह देत। हाँ, जा। मारब न टांग झूल जाए, तब आई कहू। उनका बिटिया रही तब तो बहुत ओकर बुढ़ऊ बोलत रहू। तू दांज देत यहाँ। तोहार बिटिया, बिटिया यहाँ नहीं, यहाँ ना माटी के, हम क्या बिटिया ना वही। हमरे लेखे माटी के। हाँ, तोहरे लेखे माटी के यही। तू हंसे पाले, हम थोड़ो से ही पाली है, क्यों कहीं? कौन धनवा लगावत हलो? बासमती लगावत है फुफ्फा, पूरा इतना लंबा लंबा। हो जात जान ला खाए। तू तो पछड़ गया है फिर। पछड़ा ना है फुफ्फा, बेरनिया तो लंबी लंबी है, इतनी बड़ी बड़ी। वो बराबर हो गया, जितना पिछड़ा है बेरन बारी। बेरनिया। तो काम करा, करा। रुक। कहाँ बोल वाह, देखा। बिगड़ी बिगड़ा होला। हियाँ हम तो धान एक हुआँ होत है, हुआँ लागत है। कुछ उल्टा तोहरे बुआ बोली ही जरूर, तबे माई इतना तेज बोलती है। मना हमका लागत करे हुई एक दिन जा वही पे। का बताई? जाई देखी का। ए भैया, तनी देख तो, देख जाया जी। हैं? ना भाई, तुरंत बिगड़ के माई की। आया है, ये सिफारिश करे। पूरी भाई गुस्सा हमारे ऊपर निकल गए। जा, जा। वहावत ही है। मुझे लखे है। तो लगा लेबा धान में। हाँ, हाँ, भैया। का कहा था? बासमती? बासमती पूरा लगवा। बासमती नहीं, बासमती। हाँ। का माई? नीचा कर, हाँ? हाँ? बापो मालिक भा। नाही माई, हाँ, हम, हाँ। हमारी बिटिया के चढ़त बे कि तोहार बिटिया 6 महीना ही रही यानी, तब तक खूब निक लागा, केहू के बिटिया ना होई। हम कहत है कि तू केहू के बिटिया ना, समय देख के जा जात है। हाँ? ये हमारी बिटिया चढ़े, तहिन का सबके है यहाँ। इनका आदत खराब है। और का? इनका हम 20 दाम मना कर चुके कि फालतू बात माई जिन करा करा, लेकिन तोहरे बुआ का आदत बहुत खराब है, का जान लिया। अबे ढेर बोले लागी। का फुफ्फा, कौनो गलत कह दी का कुछ? गलत, गलत का? हमार बहनिया आ रही है। हाँ। हाँ? उनके बुढ़ऊ आ रहे ना, नहीं। अच्छा। तू है माई बिगड़ी हूँ उनका। अच्छा। हम बिगड़े हैं काहे का? जब तावा जाए, मुना जाए, बिटिया पतोह तरसिहैं, तो महतारी बिगड़े ना। हम तोहरी फुफुइया के का तोहे मुने, का ताला के मारा दे यही, खुल्ला छोड़े यही। सही है। अब कैसे कही, ए फुफ्फा? बात उ नान, माई हमरे बस बोलत ही बिगड़त ही, अंदर से आत्मा से ओसनाए ना, समझा, मयात ही बहुत। अच्छा। एक दिन तोहरे बुआ बीमार होई के रही, का कहा थी, अपने कहीं दवाई उवाई लाग दी। हाँ? एक बात ना है ना, लेकिन तोहरे बुआ का आदत यह है, कतो कतो उल्टा बोलत ही, समझा? अरे। हम तोहका बिटिया की नाहीं मानी, तू हमरे बिटिया के काहे चढ़ा? हाँ, नाही माई, ढेर दिन से ही रहबो भाई। तोरो मन बा। जा भाई। नाही माई, जब तक माई न कह देंगे, तब तक न जाएंगे। ए माई, जाए दे, हमार धनवा लाग जाए, हमरे माई दर्शने गए हैं, का बताई हम। प्यार से बोला। प्यार से बोला, सही है। प्यार से बोला। अकड़ के बोलबे, हमसे ऊपर होई के रहबे तो तू लिया के चला जाता, हम जानी। का समझता है तू? तू अपना बहुत लगउबो करत है। नाही फुफ्फा, हम तो कुछ बोलतो ना है ना। अका रे, का माई को उल्टा पुल्टा बोलत रहू? का माई बोल रहे हैं? तो और का? काहे के लड़ाई लागत हू अम्मा माई? लड़े का, अपने मार बिगड़त यहाँ। बिगड़त यहाँ, दुई बात सुन नहीं सकतू? बिना मतलब वाली बात करबू ना। चला ठीक है, जा चली आओ 2 दिन में। धन लाग जाए, पहुँचा दे। हाँ, हाँ, हाँ। हमरे केहू जवैया नाही ना। हम पहुँचवा देबे, हम पहुँचा देबे। देखे माई के हमरे दिल। अच्छा, चल। खुश रह। फूफा चलता ही। लेकिन 2-3 दिन होई गए। हाँ। अरे तीसरे दिन भैया पहुँचा दे फूफा। दोबारा कहू लाज रहबे। आवे के ना पड़े, फोन तू ना मान के चले, अगर 2 दिन से तीसरे दिन बहुत माई हमरे हो सकत पहुँच जात हो। नहीं, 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 आवे के मौका ना देबे हम। ठीक है, मान के चला। हम खुदे जो ना तुरंते लिया है, पहुँचा देबे। कहो ए, सुना, एक चीज ना है हमरे समझ में। बतावा। 15 ठी मनई गिने यहाँ यार, ओकरे बाद नाही समझता भैया, जानता है। हाँ। चल। तू ना समझ पाउबे। फूफा समझता है सारी बात। हमार उम्र कम है ना? अबे तू ना समझ। अरे यार, घरा खाना पानी बनवाई। हाँ, नाही कहा था, तू ना समझ पाउबे का भा। चबिया हमार। चबिया। ला रहा ना? ए अल्लाह, का बिना चबिये के आ रहे हैं? अच्छा बाबा, जा भैया, जा, पहुँचा दे। हाँ। हम पहुँचा दे। चली आओ 2 दिन करके। ऐसे चला जा कि चकरोटवा खराब है, ऐसे चल जा, पक्कू ही पकड़ ले। हाँ। जा, जा, जमाई 2 दिन जाए घूमता, मनई ना है ना तो अपन हम आउ समझी, लेकिन ये अकड़ के बोलत है। अरे जाए दे, हटावा, सबके उतना दिमाग ना रहा तो नहु तोहरी के ना हो जिंगे, तो नहु वैसे हो जिंगे। चला ठीक है, चला हो गोरू सोर को सोर डाल दिया। हाँ, ठीक। हाँ।